अरे प्रधान जी, वोटवा देके जिताए दिया गए तुहें, तू बन गयो प्रधान, तो इसे घूमबे करबो कि कुछ कामो वाम करबो? अरे भैया, काहे नहीं काम करबे? तोही सब कखैती प्रधान भेनो, काम करब नहीं हम यार? काम तो करबे करब, बताओ का काम है? अरे प्रधान जी, हमार देखो, हम बूढ़ पुरनिया मनई, लड़के बच्चे हमें को पैसा खर्चा बर्चा नाय देते हैं। हमार उ बुढ़ी बुढ़ा वाला जौन पिलथनिया होत है, उहे बनवाए देते हो तो केतना ठीक होइ जात हम। अरे सुखे चाचा, 2-4 महीना तू जीबो, तू पिलथिन मा काइन का परा हो, मर जाबे करबो 2-4 महीना, 2-4 महीना तहार कगजे जात आवत मा लागी, तू परेशान ना हो, चुप रहो। अरे प्रधान जी, वोटवा लिए के रहा तब तो ना ऐसे कहो रहा। अरे मर्दे, ये वोट दिहो ना है, जैसे लागत है खरीद लिहो है। अरे वोट दिहो रहा, रुपया लिहो रहा यार, कोनो मजाक वाली बात रही? प्रधान जी, हमार इंदिरा आवास पास कराए देते, हमरे रहक ठिकाना ना है, बरखवा बरसत है तो कसम से पूरा पनिया घर में भर जाते, रहक ठिकाना ना है, जान ले प्रधान जी। तो बताओ हम का करी, हम घर बन जाबे यार? तोरे सब आए हो इतना मनई भिड़ के, अरे हम कहूँ रुपया छापे ला मशीन लगाए हन? कागज मा नाव डाला, पास होई, आई, 2-3 साल लाग जाई, ठीक है? अरे प्रधान जी, कुछ खर्चवा बर्चवा दे दियो, ऐसन बात ना है, पास कराए दियो। ठीक है, ठीक है, तार 15 दिन मा तार इंदिरा आवास आ जाई, बन जाई, घबराओ ना। आओ संझा के घरे, 10,000 रुपया दे दियो और इंदिरा आवास तार पास हो जाई। प्रधान जी, हमार परेशानिया नाई सुन्यो। अरे निरहू भाई, बताओ का परेशानी है तुहें? देखो भैया, हम जाइत है जैसे कोटेदारी में राशन लावे, तो देखित है जब 1 किलो राशन काट लेत है एक मनई पहिया। अब प्रधान जी, ई कवन इंसाफ होए? 5 किलो जहाँ दिए के एक मनई पर 4 किलो राशन मिलत है। अब तू अपने बताओ, ऐसे तार प्रधानी चली? अरे जैसे तोरे वोटवा दे खातिर 500, 1000 लियत रहे भैया, वैसे कोटेदारो लियत है 1 किलो, आधा किलो, उन्हों मुँह पेट है, ना खाए? आखिर बताओ, गाँव गढ़ी तोरो हो, उन्हों है, बताओ के का काव कह दे? ऐसे सब मिल बांट के खाए लियो, आधा 1 किलो में का हो जाई?